खेत से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरि गए। हम तो कहेन जा बालम खेत गोड़ि आवा, हम तो कहेन जा बालम खेत गोड़ि आवा, हम तो कहेन जा बालम खेत गोड़ि आवा। अरे गोड़ि आए, गोड़ि आए अंगना ओसार हो, बालम चित से उतरि गए। गोड़ि आए आपन कपार हो, बालम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरि गए। हम तो कहेन जा बालम खेल कूद आवा, हम तो कहेन जा बालम खेल कूद आवा। अरे फोड़ि आए आपन कपार हो, बालम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरि गए। हम तो कहेन जा बालम पढ़ि लिखि आवा, हम तो कहेन जा बालम पढ़ि लिखि आवा, हम तो कहेन जा बालम पढ़ि लिखि आवा। अरे फाड़ि आए कापी किताब हो, बालम चित से उतरि गए। फाड़ि आए कापी किताब हो, बालम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरि गए। ए बे, ए ढकेलुआ, यही मोटका अम्मा बैठी हैं, अगर अब्बे देख लेइहैं अपने सबके हथवा में, तो अब्बे जद्दे बद गरियावे लगिहैं अपने सबका। हाँ, तो रे पूरा मोटका अम्मा हुआ, देखिहैं तो गरियउबे करिहैं, अपने सबका यहीं की यहीं की ना जाए रहा, पिछुआरे है निकल लिए रहा तो ताकि देखियो ना पाउतिन, अगर देख लेइहैं तो गरियइहैं है जी अपने सबका। अब का करा जाए ढकेलू भैया? अरे भगेलू भैया, देखा था, अभी मोटका अम्मा गाना गावे भी रानी है, तब ते चला ही कहीं कल्ले कहीं कल्ले खसक लिया जाए ताकि देख ना पावे। हाँ, सही कहा था भगेलू भैया, चला निकल लिया जाए फिर। एक, दो, नंबर 3.5। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरि गए। अरे ढकेलुआ, मोटका अम्मा देखा तो है अपने सबका। नहीं भदेलू यार, भाग ले, कर ले, भाग ले, निकल लिया। अब भैया हरिया मूड ना करे, हम लोग ये गाँव नहीं गाँव भिरानी है। चल बेटा, तो ठिकान बा अपने सबका। आई, जैसे लागत बा हमारे महलवा कौनो गदहरा बोला था, है का जानो। अरे मोरी मारिया रे दैया, ई तो ढकेलुआ भदेलुआ हुए दादा, इन्हन के हमरे महारवा कहीं जत। अरे मोरी माइया रे माइया, ई तो इन्हन ढेर, इतना ढेर कुल आम लाई लाई जात आया है, ऊपर से पाकई पाक बाय कुलिया मामा। आ ई तो जैसे हमरे पेड़वा महकई लागत बा ये मामा, वो भेलियावा ये मामा यहाँ देखात बा सेनुरहवा, लाल लाल ओ पाक पाक, पियर पियर बाड़ी से चमकत बा। भाग गया भदेलुआ, भाग गया, वही मोटका अम्मा यारी नजर ना देखाए है। हाँ, चल बे, चल निकल ले, हाली हाली। का जानी बहिनी, हमरे पेड़वा मा से तो यहाँ झुअर झुअर लाई लाई आवता है। ए हे, के तोहरा रुकाता है, कहाँ खुआ तोहरा सब जनी? अरे मोरी मैया, अरे भदेलुआ, मोटका अम्मा देख ली का अपने सब को गोहरावती है। अरे भाग गया, भाग गया, हाली हाली। हाँ, ढकेलू यार, हमहू के लागत बा बड़की अम्मा बलावती है। निकला ना, पाछे ना मुड़ा जाए। देखी जाओ रे बा, कलम निकल लिया पड़े घरे। हाँ, मुड़ के देखबा तो बला ली है जरूर। ऐसे में ये से भागा ना कि बड़की अम्मा जानी ना पावे कि अपने सबका बलावत रही ना, अपने सब सुने ना। ये जाने कि अपने सब सुने ना है कुछ। चला निकल ले, कर ले, कर ले। अरे ये ढकेलू भैया, ये भदेलू, ये भैया के करे के हम के अम्मा तूर तूर लेके आवत हा तोहरे दुई जने। अरे भैया है, जरा जाए ना भाग ही गए देखत यहाँ बहिनी, जरा जाए बहिनी कई आँख लेन हन बेटा हना के गोहरायन, लेकिन या कमला मुड़ के नाई देखे, ताके नाई हमारी वाली। अब जैसे लागत भाई बहिनी कि ई आम हमरन पेड़े महका आटे। हाँ, लाल लाल बढ़िया पीला पीला देखात बाटे। वो सेनुरहवा आम यहाँ हमरन महका। हुए न हुए, इनके दुइ जने चोराइ के हमरन पेड़े मा से ई आम तोड़ के लइके आवत हैं। हम आपन आम चीन्हित ही, हमरे पेड़े मा का जे लइके जाए। हुए न हुए बहिनी, जवन दुनो बेटहने आम लइ लइ गए तूरी तूरी ना, उ हमरन पेड़े मा का आम आटे। हाँ, हम आपन आम एकदम बहुत बढ़िया के चीन्हित ही। आ एकर मतलब ये नहीं दुइ जने पार का आया है का, हमरे मा का आम झोरी झोरी लइके जात ही। अब्बे तो बहिनी कुछ पता ही नहीं चलत बा कि हमरे आम आखिर हई का जात बा। अउ उन्हन बीचे आन्ही नाहीं आवत रही। अब जब ये पाके शुरू लगा लगाए बाटे, तब ये काली आंधी आए रही। आवाज हम तवन सुबेरे गबो ना करन पेड़े का तरे, नहीं के जान चार पांच आम पाएंगे होते न पक्का के जान गिरे हुआ था। राम दबानी कहा था, ये हरी हम खाना पीना में भिराई जाई थी, सुबेरे खाना पीना बनावे लागी थी, तब के संझा चली जाई थी घास छोले, घास छोल के लेके आई, कोयर काटी, फिर भैंसी का गाय का कोयर खवाई, आ जा बाटे पानी देखाई, गोबर काछी, ये कुल में बहिनी भिरान रही थी, अवा में तरे जाइन नाय पाई थी। आपन मजा मारत बा दूसर केहू तूरी तूरी। अब कहाँ अइया बाबा दादा दादी हमरे लगाए रहिन आम के पेड़, अब खाए के अपने घरे वाले के मिलते नाहीं ना, आने के तूरी तूरी लइ लइ हिलाई हिलाई जात बाटे। ए बहिनी, जवन कहा बा, भैंसी के पाछे भैंसी बने के पड़त है, तो राख ले है चार ठो भैंस, अब भैंसी के पाछे जान लिया भैंसिन बनी रही थी। हाँ, ये नहीं सबके कोयर पाती में पूरा दिन भरवा लागी जात है। खाना पीना के बतिये छोड़ा बहिनी, खाना पीना तो पाँच बटी अपनी तय बनाई ली थी। हमरे झिनकू के बापा गवाए हैं परदेस, घर में अकेला है, ज्यादा खाना पीना नहीं बनावे के रहत, नहीं तो बहिनी और झंझटी होई जात। अगर घर में चार मनई रहतिन तो कहाँ हियाँ अपनी तय अकेले बनावत है, या चार मनई रहतिन तब तब और बहिनी जोजन होई जात हमका खाना बनावत बनावत। अब गए से ऊपर से नाई ना, यह लकड़ी कंडी जौन बा फूंकी फूंकी कौनो खाना बनाई थी, चूल्हा फूंकत फूंकत हमार नकुना बहाए लागत है। हाँ? ये गर्मी में बहिनी बिना गैस के खाना बनावे एकदम जान लिया, जीव का जंजाल होई गवा, जीव का जंजाल, यह जान लिया। अब आई पिछले महीना हम जान मार्च आटे कि अप्रैल, नहीं मार्च आटे, हाँ, मार्च में झिनकू के बापा से कहे रहन कि पैसा भेजवाए दिया, गैस भरवाए दी, मुला त ना, का इनका बनावे के बाटे चूल्हा फूंकी के बनावे त हमका बाय ना खाना पीना, कटे मारे त हमका बाटे ये चूल्हिया में। हम कही जब मेहरारू के ल्याली लिपस्टिक सिंगार मेकअप ना खरीद पावे, घरे के चूल्हा चक्की नून तेल ना दे पावे, गैस ना भराए पावे, तो हम कही इनके कमाए कौन फायदा बा? इनके कमाई ये से मेरा आग लाग गवा कि चूल्हा बनावत बनावत यहीं मरी जाएंगे, ठीक गैस ना भरा के दे पावत है। खैर छोड़ा हटावा बहिनी, अब जौन कमाता है भगवान जाने कितना कमाता है, का करता है, का है। और कौनो खान से चूल्हा उल्हा बार के खाना वाना बनाई लिया ना चार रोटी, अब खाई ली हाली हाली सब्जी रोटी बनाई है, और थोड़ी चटनी पीस ली है, हरियर आम धरा रहा। जाई बहिनी दुइ कवर खाई ली, देखी हम अपना मामा तीन चीज खाई आई, नहीं फिर अचार खटाई बनावे भरे जौन बचा बाटे उहो ना बाची। ये जान लिया बहिनी, आने के धन आने के लूट लूट लेके जात बाटे हिला हिला। हमरे तो ना समझे में आवत बा कि परका कवन बाटे, हमरे माँ के कुलिया मामा झुअरी लाई जात है। कहियो हम देखियो ना पाई थी, ना तो कौनो मेहरारून बतावे कि हाँ फलानी के मामा माँ के झुअर झुअर लेके जात बाटे। अगर राउंड बन के बतावत हुआ था ना, तो ये जान लिया ओका आधा पेड़े माँ का आम तो हम वैसे दान कर दिए थे। न जाने कवन झुअर झुअर लेके चला जाता है कुलिया मामा। हमका लागत बा कौनो न कौनो दिमाग लगावे के पड़े। आज जात है देखब हमरे पेड़े माँ के जे आम रोजे झुअर झुअर लेके जाए ना, ओके वो मेर हम भद्दारा उतारब, वो मेर भद्दारा उतारब कि वो जानी। हाँ, बतावा ले बहिनी, यस दिमाग खराब कर दिए इनके सब जने। मान लिया तूरे तो एक आम, दो आम, चार आम तूरी लिए, नहीं छह आम तूरी लिए, तब भले बाटे। अब बतावा पूरा डारी के डारी आम तूरी ले जाता है इनके सब जने। माने इनके सबके दीदन इतना डरी ना है ना कि अगर बड़की जीजी देख लई है त का कही है। अब ये हाली हाली चार रोटी खा लेता वही लागे निखरी। अब आज जीजी का पकड़ पाए गए ना, वके बाल बाली वहीं उखाड़ लिया पकड़ के, यह जाने रही है। नहीं है अठन्नी का सहारा बलम, आवारा निकल गए हो। नहीं है अठन्नी का सहारा बलम, आवारा निकल गए हो। टोकरी लेके यही जौन बहिरी आए गए बहिनी, चलते आपन आए हमरा खाओ 2-4 घंटा ले आपन, ताकि जब संझा हो जाए फिर घास छोड़ लाओ वैसे। हाँ, जब पंथ दुई काज हो जाए भले बाटे आपन। ना तो खानी एक दाई जाग आम रखावे, खानी एक दाई जाग घास छोले। ऐसे भले बहिनी यही बाटे, यही हम रखावा करबे, आपन घास पात छोल के ले जाबे, हमार खेता साफ सुथरा हो जाए। नहीं है अठन्नी का सहारा बलम, आवारा निकल गए हो। अरे हमारी मैया रे मैया, ई तो सही में हमार सेनुरहा वाला पेड़वा में अमवा पाकी गवा बाटे। हमरे तो विश्वास ही नहीं परत बाटे। और बाकी कुल मा के हरियर हरियर बाटे, ई पाकई लागा बड़ी जल्दी। अब तो बहिनी एका रखावे के परे हमका रोज आई है। नहीं तो गदहरवन यस मेर झोल ले जइहे, यस मेर झोल ले जइहे कि हमका एक कुसुरियो न चाटे के मिले। हाँ, हम तो बतिये छोड़ दिया बहिनी। एक तो बहिनी यहाँ में मिली जामुन, ये कुल लालच वाला चीज है ही आटे। आ यहाँ के गदहरा का मनई जब देख लेथिन तो लालची आए जाथिन। हाँ, मार दइहे एक ढेला, कहिया लावा एक ढेला मारी दी, अका दे आम के रान गिरिन जाए, आपन चुस्की एत निकल लई है। अब बहिनी जे कहीं आम आए ते आपन घरे रह के चूल्हा चक्की देखे, और ना देखे तो आवे सबेरे संझा है आम रखावे दिन दोपहरिया। खैर बहिनी, जब तक रखाव बनाए आम तब तक मिले ना खाए का। हाँ, अरे बहिनी, तोरा सब जनी बहुत देर से टुकुर टुकुर लखती है, त ये हमार अमवा देख के तोहरा सब ललचिया गए का? अरे बहिनी, ललचिया ना जा, अगर तोहरे सबका अमवा खाए के होए ना त कमेंट में लिख के जरूर बता दिए जाए। हाँ, जेका जेका सेनुरहवा पक्का आम खाए के होए मीठा हुआ ना, त कमेंट में लिख के सब जनी बतावा जाए, सबका हम खवाओ, काहे से अबकी हमारे बहुत आम भदरान बाटे, ये जान लिए। फरा तो बहिनी कुल पेड़वा में बा अमवा, हमारे 12 पेड़ बाटे आम ये कहीं। आओ, लेकिन अबही सेनुरहवे वाला अमवा पाक बाई है, ये एक पेड़ में अबही पाक बाटे, बाकी सब गद्धुर गद्धुर आहे। अरे 8-10 दिन में बहिनी कुल पाके लगी है। पाका आम खाए क होए तब बताई दिया जाए, आ कच्चा आम खाए क होए ना गलका बनावे क होए या अचार खटाई बनावे क होए, तब बतावा जाए बहिनी। अब की हमरे पूरा हरे आम फरा बाटे। बहिनी जब मांगे वका तो देबे करबे हम अपन खुशी खुशी अपने हाथे से देबे तोड़ के। लेकिन बहिनी जे चोरावत है ना, चोरी करे वाले से तो हमसे सख्त नफरत बाटे, ये का जानी हो। हाँ, चोरी ना करे जाए बहिनी, बाकी अगर तोहरे सबका आम खाए के होए, नहीं तो अचार खटाई बनावे के होए, तो हमसे मिले जाए, हमसे बात करी। हाँ, अरे बहिनी, 12 पेड़ हमरे वैसे बाटे, और अकेले खवैया है, हमरे और केहू है ही ना, ना हमरे झिनकू बापा हैं, परदेसे चला गए हैं, झिनकू गए हैं, वहीं पढ़ाई करता है अपन। हम खा तो आखिर केतना खाई लेबे। यही मारे बहिनी तो सबसे बतावत है कि जेका जेका खाए के होए अपन बताई दिया जाए। आ चोरी चमारी करे वाला तो बहिनी काम हमरे खिया ना चले, का जानी लियो। आ जेका पाई जाम ना तो ही झोंटा पकड़ पकड़ नचाओ जे हमरे में चोरावे आए। हाँ? ओ कुल तो छोड़ा बहिनी, हटावा, हमरे एक बात ही ना समझे में आवत बाटे कि ललकी दखिनाही पहिलवा हमरे साथवा हरदम कि तब घास छोले जाई, घास छोले हमरे साथे जाए, भैंस चरावे जाई, भैंस चरावे जाए हमरे साथे। आ तब ना अब ये सैतिया हमरे खिया उन्हन देखाई ना परतिन, त कौने टहली में भिराए गए हैं। अब इहउ नाहीं ना कि गेहूं वहूं कटत बांधा जात बा, दावा जात बा, हम भिरानी हुए। अब तक गेहूं वहूं सबके काट दाई उठा, भूसा ढोए उठा, अनाज पानी सब धई उठा। अथवा ललकी दखिनाही हमरे खिया एक्को छिने अउबे नाहीं करतिन एक्को मिनट के ताई। का जानी उन्हन तना हमका कौन पार्टी पढ़ावती हैं, उन्हन तना हमरे अमवा तूर तूर लेके जाती। अरे बहिनी का बताई तुसे, तोर सब इहे इतना अमवा खाली देखती है, हमरे बहुत पूरा हरे आम फरा रहे है पेड़वा में। मुला बहिनी आधा मा का आधा आम बाचा बा यही पेड़े में, अब बाकी कुल झोरी लाई गई पता नहीं कवन। अब बहिनी के आम झोर के लेके गवा बाई, के ना झोर के लेके गवा बाई, अब बिना देखे हम केहू कुछ कहू ना सकित बहिनी। हाँ, आखिर क्या का कही, जब आँखिया से देखा तब बोला हुआ का। तो यही के मारा बहिनी हम आए है। अब आज ये समय जुगाड़ लगाए के अपन आम रखाओ बा ना कि चोरी करे वाली जानी रही है कि हाँ बड़की जीजी के हम आम चोरावे गए रहे हैं। एक काम करते है बहिनी, यही पेड़वा जात है बैठ हैं, और जे आई हमरे आम तूरे ना, तो सबसे पहले हम दूरी से देख के पता लगा लेब के आवत बा हमरे में आम तूरे। काहे से बहिनी, जे परका बाटे, उ पहिले दूरी से लखत है, ऊपर तो लखे ना कि के ऊपर बैठा बा कि ना बैठा बा। आरिन बगल मनई लखत है, तब फिर आवत है आम तूरे। तो बहिनी, हम ऊपर से लख लेबे, देख लेबे के आवत बा के ना। अब आज जहाँ जेका पाई गए, तो जान ले है कि वके भद्दरई बा आज। हाँ बहिनी, अब भवा भले बढ़िया यही पेड़े पे चढ़ के बैठ गई पुलवी पर। इतना जल्दी केहू निगाह हियाँ पड़े ना। हम आराम से ही बैठी रहबे, और जे आए तुरंत देख लेबे हम। लेकिन तो बहिनी ऐसे ना मजा आवत बा। रही जा पहले चश्मा निकाल के लगाई ली, तब वही लागे बहुत बढ़िया फरी आए। जे दूरी से रहे वही तुरंत देखाई जाए लापा से। ए हाँ, अबहीं के बढ़िया भवा, अब लागेन बढ़िया हीरोइन झक्कास। हाँ, ये चश्मा ना लगाए रहे बहिनी, तब तो हमका नीक ही नाहीं लागत रहा। अबहीं जब ये चश्मा लगाए लिहन ना, तब बढ़िया हीरोइन बन गए हीरोइन। हाँ? का बताई बहिनी, ऐसे ही हमरे अँखिया होइ गई तिनची कमजोर, हाँ, देखात नाहीं रहा नीक के। का जानी कैसे हमरे अँखिया मा की पानी बहत रहा। तो एक मार बहिनी हम कहन कि अबहीं हमार कवन उमर भई बाटे, अब इतना मोट मोट टाठ मनई है, इतना बढ़िया भारी भरकम शरीर बाटे, आ इतना चिकन मुक्कन गाल बाटे, बढ़िया गोरहर गोरहर चेहरा बाटे। हम कहन बहिनी जब कुछ आँखी से देखाबे ना करे तो हमरे इतना बढ़िया शरीर लेके रहे कवन फायदा? ऐसे भले बा बहिनी कि आँख वाँख हम यही मारे खोलाई लिहन, हाँ। या बहिनी हम तो कही चाहे एक गोड़ ना रहे, लेकिन आँख जरूर रहे, भगवान आँख सबका दिए। तब आँख वाँख खोलाई लिहन, बढ़िया लाल लाल चश्मा लाई लिहन। पहले बा दियत रहा डॉक्टरवा, कैस की करिया करिया चश्मा दियत रहा, हम कहन नाही, हम करियावा चश्मा ना लगाउब, हमका लाले लाल दिया। त ये ललका वाला चश्मा मांगेन बहिनी, 500 रुपया, 500 रुपया लाग है चश्मा खरीदे में। अब बहिनी जौनी वारी है चश्मा लगा के निकल जाई थी ना, त जवन मेहरारू देखत ही त कहत ही हाँ कि बड़की जीजी आवती हैं। तब एकदम हीरोइन कहत ही, हीरोइन हमरे टोला के मेहरारू। अब बहिनी तोरे सबसे बतला तो ही बतलाती रह जाबे, हम अपने कामे पर ध्यान दी। तब तक तोरे सबका एक ठो विवाह गीत सुनाई दी, बेटी विवाह गीत। अगर सुने चाहत हो तो बतावा जा। ई तोहरे सबका जीव हरियर होइ जाए, हमारो मन लाग जाए तिनची, ना तो ऐसे बैठे बैठे हमहू बोर होइ जाबे। ऐसे भले बाटे कि लावा एक आध ठो गौनई गाई दी। सच बात पूछती हूँ बताओ न बाबूजी, छुपाओ न बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? एक बात पूछती हूँ बताओ न बाबूजी, छुपाओ न बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? पैदा हुए घर में मेरे मातम सा छाया था, पापा तेरे खुश थे मुझे माँ ने बताया था। पैदा हुए घर में मेरे मातम सा छाया था, पापा तेरे खुश थे मुझे माँ ने बताया था। ले ले अब हूँ नहीं तो किसको बुलाते हो बाबूजी, अब हूँ नहीं तो किसको बुलाते हो बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? अब हूँ नहीं तो किसको बुलाते हो बाबूजी, छुपाते हो बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? चली आवा ललका दीदी, चली आवा, आ जाओ, केहू नाहीं देखात बाय। हमरे जान बड़की दीदी अबहीं खाना पीना भिरानी होइहैं। फुरै रे दखिनाही, आ जाओ बड़की दीदी ना आया है। तब तब आज जान लिया अपने सब कहीं गठाए गवा बाटे। चला बढ़िया पकौका आम तूर लिया जाए खाए के ताईं, और कचौका तूर लिया जाए अचार बनावे के ताईं। मजा आया जान लिया, अपने सबका तो जान लिया रोजे लाटरी लाग बाय। हाँ ललका दीदी, वह तो चली आवा दीदी, चली आवा, केहू बाई ना है। अरे मोरी माई, अरे कैसा आवाज आवत बा, जैसे लागत बा मेहरारू आवत है का? तो जैसे ललकी का आवाज आया है। हाँ जी, हाँ, तो रे ललकी, यहाँ जान ले, अपने सबका गठान बाटे हैं। बड़की दीदी बढ़िया बाहरी खाना पीना भिरान रहथिन वही जूनी, और संझा जूनी चली जाथिन घास छोले। अब अपने सब आज दोपहरिया में आए आए बढ़िया चटनी नुअन लगाए लगाए खाए खाए निकल लिया जात है। बड़की दीदी कानो कान खबर नाय हुआ था। अब का दीदी, यही मारे तो अपने सब दोपहरिया पर का है, रोजे धुआ धुआ लै लै चली जाई थी। अब बड़की दीदी कुछ पता ही नाय चला था। हाँ रे मोरी मैया रे मैया, मने अनहन ललकी दखिनाही में हमारे अमवा रोजे झोरी झोरी लही लही जात ही। हाँ रे मोरी मैया रे मैया, दादा रे दादा, बापा रे बापा, अबहीं का महा जरा समझे मा आवा। हम तो कही ढकेलुआ बदेलुआ लई लई जा रहा होइहैं झोरी झोरी। और तवन ये निकले दू जनी परकी हैं, बतावा, दोस्ती में तना बड़ा घाटा। हम तो कबो सोचियो ना रहन कि ललकी दखिनाही भला हमारे अमवा तूरी तूरी लेके जाती होइहैं। आ तवन हे देखा बहिनी, या ललका जीजी चलती ना भाई, यहीं तू तो खड़ी होई गई, ठाड़ होई गई हमारे अगवा। चला हाली हाली तूरा, हाँ, तूर के लेके निकल लिए जाए। जीजी हुआँ चोरी करे आवा गवाए, कौनो जैसे लागत बा, सेठिया मा अपने मा के तूरे आए हैं, एकदम निधर के खड़ी होई गए हैं। चलती ना अगवा बढ़ा ललका जीजी। अरे हाँ दखिनाही बढ़त है, लेकिन पहले हम ही सोचत है कि कौनी वजह शुरू करा जाए अमवा तूरे का। अरे हमार ललका जीजी पहले अगवा बढ़बू दादा, तब अब्बे हम बताई थी कहाँ तूरे बा कहाँ नहीं। अरे मोरी मैया रे मैया, मने एतना निधर के इनके दो जनिया आइया हैं, तमन हम हियाँ यही के मारा बहिनी जुगाड़ लगाई लिए है, ऊपर है बैठी है। दादा रे दादा, एतनी भारी भारी टोकरी लेके आई हैं, अब्बे उ तो कहा बहिनी पहुँच गए हैं मौके पे रखावे। नाहीं तो अब्बे इन्हन भारी भारी लै लै जातिन तो बहिनी जवन चार छाया बचा बाई ना, यह कुल खतम होई जात। अरे रही जा दखिनहा, तू तो रोजे तूर तूर लेके जात हू, तब्बो नाहीं तूरा। ये से मेरा हा हा पड़ा बा, जैसे लागत बा कहियो हम देखे ना आए हैं। अरे तो जीजी रोजे एक एक झोरा लै लै जावा जात है, एक एक झोरा में का हुआ था? एक एक झोरा में वहाँ 10-10, 12-12 यहाँ में आवत है कुल घरे में, जब बटाई लागत है। और जीजी तोहरे किहाँ तो है तीन मनई अपन खात है 20-25 यहाँ में लै लै। अरे बहिनी, तो तोहरे पलवार बा, तब खाबू, तब सबका बाँटि बाँटि देबू, तब इहे 10-12 आम पउबे करबू। तब का ललका जीजी, यही मारे अबकी बड़की टोकरिया लइके आही। अबकी दुइ तीन झोरा भर के आम तो यही टोकरिया में अमाइन जाए। यही मारे बड़की टोकरी लइके आए है। अरे दादा रे दादा, मैया रे मैया, टोकरिया लाई लाई आए हैं बहिनियन के सब जनी। आपन धन समझ ले हैं यहाँ एकदम से। तू ललका जीजी बहुत तेज तोहरे ऊपर गुस्सा लागत बाटे, हाँ? हटा तू, हम तू पाछे खड़ी हुआ, हमका अगवा जाए दे तो हम वही लागे बताई। अरे दखिनाही बतावती ना कौनी वरिया से तूरा जाए, नीचे बस तूरा जाए कि ऊपर से तूरा जाए, दहिने वरिया से तूरा जाए कि बाएं वरिया से तूरा जाए, कुछ तो बताउबू। अब जौनी वरिया भाई बड़ा बड़ा फरा हुए और खूब बढ़िया पाका पाका लाल लाल वही वरिया से तूरा, चाहे ऊपर हुए चाहे नीचे हुए। रहि जा, रहि जा, अब्बे तोहरे सबका ऊपर और नीचे से तुराई थई। अब्बे नीके तुरावत हई हम। अब का करे हम हियाँ है, का करे बैठी है? अपने दादा का धन समझ ले, यहाँ तोहर बाप बैठाए बैठाए गवाए हैं आम के पियर। आवा अब्बे तोहरे सबका तुराई थी और खवाई थी नीके आम अचार खटाई। हे नीचवा तो बहुत बढ़िया बढ़िया आम फरा बा दखिनाही। हाँ, फरा तो बा ललका जीजी, नीचवा मुला ऊपरे वाला तूरा हो दे। हे यही ऊपरा का नाय तोड़ती ललका जीजी, बढ़िया लाल लाल खूब बड़ा बड़ा आम फरा बाटे। अरे जीजी, कहाँ ऊपरा फरा बा? पहिले चला ही तारा तूरा जाए। बड़की जीजी। का भरे दखिनाही, कैसे तोरा आवाजिया बाजे लाग, जैसे लागे तो बिजुली उजुली पकड़ ले है बाय। ललका जीजी, बड़की जीजी। अरे दखिनाही, का होई गवा रे? रहि जाए, अब्बा तोहरा बताई थी नानी। दखिनाही तो देख लिए सब, तू हूँ अब ऊपर लखा ना। अब आई तोहरे सबके आज झोंटा पकड़ पकड़ तोहरे सबके बलबली ना उखाड़ी ली ना, तब वही लागे हमार नाम मटका जीजी ना। ऊपर तला खा एकदम। का भरे दखिनाही, कुछ बोलती काहे ना? अरे हमारी माया, अरे ललका जीजी, अरे ललका जीजी, ऊपर आ देखा, ऊपर आ। का ऊपर आ देखी दखिनाही, तही का जनी का डरवा दिया थे। बानर वानर आए बा, का ऊपर आ देखी? अरे ललका जीजी, आज तो गए चंगुल से अपने सब। कैसा चंगुल से गए रे दखिनाही? ललका जीजी, अरे ललका जीजी, तीनिया, आज तो तोहरे सब जनी हमरे चंगुल से बच के जाए नाहीं सकती, ओका जान लिहो। अरे बड़की जीजी, तू कहाँ से आइ गो जीजी? हाँ, तोहार बड़की जीजी, बड़की जीजी हुए तोहार सहेली, आ तोहरे सब हुआ हमार सहेला। हाँ? आ जकरा साथे तो सब लेहे यहाँ पंगा ना, कई दइहे तोहरे सबका आज नंगा। हाँ। हाँ? अरे बड़की जीजी, ई तू का कहत है जीजी? हमरे सब कवन चाल चले है? नाही बड़की जीजी, कौनो चाल नाही चले है हमरे सब। कवन चाल चले है, उ तो अब हम बताई थी तोहरे सबका, रह जा पहिले तोहरे सबका झुआटा पकड़ी। माने तोहरे सबका एतना बड़ी हिम्मत कि बिना हमसे पूछे पछोरे तोहरे दुइ जनी हमारे यहाँ झोल झोल ले ले जाती रही हो। आज तो तोहरे सबका रंगे हाथे पकड़े है, अब आज तोहरे सबका हम छोड़ी नाही सकी थी। ए, एक, दुई, तीन। अरे ललका जीजी, अरे ललका जीजी, अरे ललका जीजी, पहिले हम अपने बची जाई त तुमका बचाई। लिया, लिया, खाई लिया, हम और लेबो, और लेबो। ले जा, गलकवा बनाई लियो, खटैया बनाई लियो, अचरवा बनाई लियो। है ना, लिया, लिया, और लेबो। अरे रहा दे जीजी, रहा दे जीजी, अरे छोड़ दे जीजी, बरवा बहुत तेज पिरात बाए। बरवा ही ना, ये बात सबका हथवा गड़वा सब हम खाई डालब, एका जानी लियो, हाँ। हमका तो सब चूतिया समझे है, हाँ? बेवकूफ समझे है, हाँ? अरे मोरी मैया, अरे जीजी, हमार नकुनवा, नकुनवा छोड़ दे जीजी, खून बहाई लाग। अरे दैया, अरे दैया, अरे जीजी, अरे जीजी, आँखिया फूट, फूट आँखिया, चाहे आँखिया फूटे, चाहे दिदवा फूटे। हाँ, तोहरे सबके जगह हुज्जत ही न छोड़े, बेटा, जान लिए जाए, हाँ। तोहरे सब हमरे साथ है, इतना बड़ी चाल चले है, हाँ। अरे जीजी, अरे जीजी, आज के बाद तोहरे पेड़ में कहियो देखाई न पारबै। लेकिन छोड़ दे जीजी, छोड़ दे जीजी, आँखिया फूटी जात बाए। अब भाई कहीं आई दोनों जनी लाइन पे, हाँ? आई लाइन पे। आज के बाद तोहरे सबका तो छोड़ दिया था, आँख के अथी फोड़ दिए है। लेकिन दोबारा जहाँ हमरे पेड़ में देखाई पड़े गलती से, तो यह जान लियो कि तोहरे सबका उठे बैठे तक नहीं छोड़ब, हाँ। वही अस्पताल में भर्ती रहू तोहरे सब जिंदगी भर। अरे जीजी, अरे जीजी, आज के बाद ना देखाई पारबा जीजी। हाँ जीजी, आज के बाद तोहरे खेते बारी, तोहरे आमे पेड़ में कहूँ ना देखाई पारबा जीजी। छोड़ दिया जीजी, छोड़ दिया। तो भैया बहनी, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो आप लोगन के कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाओ। अगर वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक करा, और अगर आप लोग हमरे चैनल पर नया होइहैं ना, अबहीं हमरे चैनल का सब्सक्राइब ना करे होइहैं, तो चैनल का जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लिए। अब मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।